हमरे लाइव में। आजकल आज सबने देखत होइहैं कि सब चीज दुकानी में मिलत है, अब कौनो चिंता के जरूरत ना रहा। पहिले के जमाना में जौन घरे बनत रहा, दुकान पे ना मिलत रहा, आज उ घरे ना मिलत है, दुकान पे मिलत है। तो धीरे धीरे सब कुछ बदलत है। तो हमहूँ दुकान में बैठे रहे भैया, कुल्हड़वाड़ी चलत रहे चाय पिए। तो हम कहेन आपो सबका लाइव आ जाए, देखा दी, देखा था बढ़िया बर्फी हियाँ मिलत हमरे चौराहे बाजार में। बर्फी बनत है नंबर 1 के। चाय अब आवे वाली है। तो भैया जे जे हमरे सुल्तानपुर कुड़वार वाले रोड हुए, सब जने आवो, चाय पिया जाए। लाइक, कमेंट, शेयर कर, जुड़ जा फटाफट। कमेंट, लाइक करा जा, शेयर करा जा भैया। जेका बर्फी, चाय, राजमा चाहिए दया बन जाए तो चाय और सब कुछ खाए को लाइक, कमेंट करा, शेयर करा, दबाई के ना। फेसबुक वहाँ पर दी मिश्रा यूपी पर सब देखें वीडियो बढ़िया। जितना ज़्यादा जुड़िए उतना ज़्यादा मज़ा आए। ज़्यादा समय लग जाता है। बारिश ना होती है बस हमरे की। चैया बनी। भैया चाय आई है, चाय जेका जेका पियो को आवा। और लाइक करा, कमेंट करा और चैनल हमारा सब्सक्राइब करा। आप सब जितना जने जुड़त हा, अब बढ़िया कुल्हड़ के चाय आवा पियाई सबका। सब जने कमेंट लाइक करा। जुड़ जा भैया, कमेंट लाइक करा, शेयर करा और चाय पिए, लाइक कमेंट करत रहा सब जने। लाइक कमेंट कर, शेयर करा, चैनलवा हमार सब्सक्राइब कर लिया। देखा बहुत सामाजिक, बहुत मस्त मस्त वीडियो पड़ा है, आप सब देखिए, मज़ा आ जाए एकदम वीडियो में। और चैनल सब्सक्राइब जरूर करा, चैनल सब्सक्राइब करिए तबे तो हमहू का थोड़ा लाइव आवे मज़ा आए। तो जैसे भैया लाइक, कमेंट और सब्सक्राइब करत जा, लाइको करे जा, चैनलवा सब्सक्राइब कर दिया, कमेंट कर दिया। कमेंट तो कोई जने करता है ना ना। सब्सक्राइब, कमेंट, लाइक सब। सरवन जाटू भैया जुड़ गया, हमरे सरवन भाई जुड़ गया। बहुत जल्द भैया आपकी वीडियो बने शुरू होए वाला है और वीडियो बहुत जल्द तगड़ा झक्का झक्का वीडियो रिकॉर्डिंग एक दो ठी हो चुकी है, बस अबहिन वाली है। कुल्हड़ भैया फूट ना है। जुड़ा, कमेंट, लाइक, शेयर करा, चैनल को सब्सक्राइब करा, जुड़ा है ना। अबे भैया बताए, कुछ गरनुल्ला हमरे गाँव के हमरे पीछे पड़ा रहे, तो जेके लागत रहन हमारा बहुत कुछ बिगाड़ नहीं है, बिगाड़ नहीं घंटा नहीं है, वही दिवाली जौन पावत तौन करा। अब उनके बारे में हम आज फेसबुक पे आउब लाइव 5 बजे। दिवाली पे लीपा पोती करे से केहू किरदार ना खराब कर पउबा। तोका अपने ज्यादा गुमान होए कौनो चीज पे, तो गुमान उतर जाए। नीचे मान के चले आ। हमारे रहन लाइव कौनो और काम का, लेकिन तोहूँ के बता देता ही, अगर तोका केतनो गुमान हो, क्यों भैया, बहुत जने गाँव, बहुत जने होत गए पीछे मरावत रहत पड़ जात हैं ना। और तोसे एज में छोट रही हैं ससुरो, बचकावा चंद रुपया ज्यादा पावे लगी हैं ना, घरे के थोड़ा फैला देख के उनका लागे उनके जो के क्यों वहाँ ना है। समय आवे, समय आगे चलता है तो आगे चलता है एज के हिसाब से। और समय हमरे सबके हम जमाना जौन हमरे सब खेल कूद खाए पी के सब चला आए ही, वो एक अलग रहन। ऐसे केहू के ऊपर परेशान रहा तू, ऐसे परेशान रहा पूरी जिंदगी, भले सब कुछ रहते हुए तोरे पास कुछ न रहे, सुकून न रहे। पहले अपन घर परिवार झाँक ला और अपन एक पुश्त देख ला, का कैसे रहन, ओकरे बाद बात करा। तो आप सब जने जुड़ जाए भैया, लाइक कमेंट के, पर्सनल बात रही हमार, हम तो बोल दें ना भाई। कुछ मनई रहत भैया गाँव में जानता, कितनो तो उनके बारे में अच्छा सोचा हो, तोरे बारे में बेकारे सोची हैं। राजकुमार भाई जुड़ गया हाँ। तो हर गाँव में होत भैया, कितनो तू के ऊपर कितनो अच्छा करबा, कुछ जने ऐसे रहबे करत घटिया सालेन इंसान, कुकुर मुत्ता। तो केकरे केकरे गाँव में ऐसा टाइप के, अब फिलहाल हर गाँव में कुत्ता रहत हैं। तो कुत्तुए तो ठीक हैं, जौन असली कुत्ता ठीक हैं, बंतू कुकुर हैं। ये 150-200 खर्चा कर दे, पीछे जे खर्चा कर दे, ओकरे पीछे दुम हिलावे शुरू कर देते हैं। भैया, चैनल को सब्सक्राइब कर लिया, जय जने जुड़ा है, लाइक कमेंट करे और शेयर करा दबा के वीडियो हमार, लाइक कमेंट करत रहा। और फिर लाइव आउब हम, अब आज तो ना आउब, कल फिर लाइव आओ जाए शाम का। तो आप सबके प्यार सपोर्ट मिला था जौन हिसाब, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे अपन प्यार सपोर्ट बनाए रहा। और हमरे प्रदीप मिश्रा यूपी फेसबुक हमार फोटो लागा है, चश्मा बढ़िया लगी, वो जाए के ऊपर तो बहुत प्यार सपोर्ट मिला था। 5 लाख, 10 लाख, 7 लाख, 1 मिलियन, 2 मिलियन व्यूज जाता है। तो फेसबुक टीम के ताईं हमरे जौन फैमिली है, उनका बड़ा बहुत बहुत धन्यवाद। और जौन हमारी यूट्यूब है, यहू धन्यवाद। आप सब जुड़त हैं, प्यार सपोर्ट देते हैं, लाइक कमेंट करत हैं, शेयर जौन करत हैं, सबका बहुत बहुत धन्यवाद। आप सब प्यार सपोर्ट ऐसे बनाए रहा। और चैनल भैया सब्सक्राइब करब ना भूलत जा, सब्सक्राइब जरूर कर ला। सब्सक्राइब के घंटी दबा लेबा, तबे तो हमार वीडियो ना पहुँचत रहे। और बहुत जल्द बढ़िया बढ़िया वीडियो समाज से जुड़ा मिले। और सबका जय हिंद, जय भारत और नमस्कार भैया सबका। जय श्री राम, जय श्री राधे। फिर से आप सबसे मुलाकात होए। जय हिंद, जय भारत।